हमरे ब्लॉग में बहुत बहुत आप लोगन के स्वागत बा। और बहुत ब्रेकिंग न्यूज उभर के आवत बा भैया लोगन, जे जे फेसबुक हो बा सबके लॉग आउट होइ गए बा। फेसबुक आपन जौन है का करे बा, हटाए दीन बा, जो है खुदे लॉग आउट कर दीन बा। काहे हैकर्स बहुत साइबर तगड़ा अटैक भा है, साइबर अटैक। अब जानता है भैया, सब रात में होइ गए हैं परेशान। आ कहियो हमरे काका हरे आयन, कहें हमरे जौन है काका हरे कहें, "भैया, ई फेसबुक का जौन है हमार चलते ही नहीं बा, का करी हमें?" अब जौन है भैया, हम का बताई, का करा, काका हरे परेशान है, हमहू परेशान है। और जौन तोहरे आसपास में ही सभे परेशान है। देख ले भैया, ई सब का बा। और गुलाबो हरे क बंद होइ गया है, अब का करें, अब किथब डलिहीं। इंस्टा जौन है हल्का हल्का कांपत बा, जाना भैया। तो देखत जा लोगन भाई, अभी शेयर करा फटाफट, बात फैले के चाही। आप लोग तनिको का जौन है हल्के में जिन लें और